प्राइवेट, प्राइवेट बात, प्राइवेट बात। रुक, रुक। हैं? मेरा दिमाग खराब होइ गया तोर। अरे नेताजी, चुनाव जीते खातिर नेता लोग गू खाए ले, आपका तो चारपाई बैठे खाए। कवन कहिस अमर रहे? अरे, ई का कइ दिहो तू? का बताई, नहको ए मंत्री के सारे के यहाँ हम जिताए दिए रहेन, जितना पैसा रहा सब खतम होइ गवा। और लड़का के शादी करे के है, हम कहाँ पैसा पाई बताओ? साला उ हालो चाल लिए नहीं आवत है कि मने कैसन है, जाई देख तो आई। कजरा रे, कजरा रे, तेरे काले काले नैना, कजरा रे। छी, छी, थू, थू, साला पूरा कपड़ा सत्यानाश होइ गए। साला गांड भर पानी भरा है ना, देखो तो। अब आवे जाए वाले मन शौक से आवत जाते, झप, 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 झप आवत जाते। ई का हो? अरे मासा तो मन दुनिया भर के पनप गए हैं, बताओ, सारे 3 साल इनके होइ गए मंत्री बने, और एक बार गाँव में यहाँ मुँह नाहीं दिखाइन। ये मिला काका, ए काका, कुछ जान पाया हो? कहाँ जान पाए हैं, बताइबो तो। मंत्री जी आवे वाले हैं। कहाँ आवे वाले हैं? गौवा में यहाँ। लेके चल हमें तो। हाँ, चलो, चलो। मंत्री जी जिंदाबाद! मंत्री जी जिंदाबाद! मंत्री जी जिंदाबाद! मंत्री जी। कवन कहिस अमर रहे? मने तै कहे अमर ने, मने जो रखन तो हम कौने दिन रात कत्ती रखे हैं ना? अरे मंत्री जी, का करी तब हम, बताओ? तहार सैलरी कट जाई, समझ में आवा? सैलरी कट जाई, कई रुपया तू हमें तनखैया दिया था, बताओ? 29,999 दिए थे पूरा तू। यार, तू तीसौ हजार में यहाँ 1 रुपया हमें कम दिया था, बतावा तब सैलरी कट जाई। झिंगू जैसा शकल ले आओ यहाँ, अमर रहे नारा लगावा था पब्लिक। हे, जिंदाबाद के नारा लगाओ रे, नहीं तो देख लो बंदूक दाग देबे, यही जाने रहे हो। दोबारा अगर ई नारा लग गए तो तोहार सैलरी कट जाएगा। ए भैया, ए, जिंदाबाद वाला लगायो। मंत्री जी! मंत्री जी! बा फॉर्च्यूनर और सफारी, एक से एक राइफलधारी, पिस्टल लगी कमर में, पल भर मा भौकाल बिगाड़े। पिस्टल लगी कमर में, पल भर मा भौकाल बिगाड़े। जिंदाबाद! मंत्री जी! जिंदाबाद! देखो जो रखन, अभी नौटंकी बहुत होइ गए। सबका भगाओ, नहीं तहार सैलरी एक लड़का 500 कटी। अरे यार, भागो, भागो, यहाँ से भागो, भागो, नहीं तो दाग देबे सबका, भाग जाओ, अब बहुत होइ गवा तोहार इनके। हट! चलो मंत्री जी, भगा दिहन। सर दर्द होए लाग यार। हाँ, भले बताओ, हमरा मुंडवा पिराए लाग। हाँ। चल रे बूढ़ी गंगा नहाए, तोरा के बुढ़वा बलौले बा। नेताजी, राम राम, राम राम। राम राम, राम राम। अरे नेताजी, का बात है, बड़ी दिन बाद दिखाई पड़े, चुनाव उनाव तो नहीं आवे वाला है? अरे ना ना भैया, चुनाव ना, जनता जनार्दन से मिले चल दिहन यार। बैठो, बैठो। अरे यार जो रखन, मने अभी यही चारपाई बैठा लायक बचन हम। अरे नेताजी, चुनाव जीते खातिर नेता लोग गू खाए ले, आपका तो चारपाई बैठे खाए। जो रखन देख, ते अपन जबान संभाले ना, सैलरी काट देब तोर हम। ए यार नेताजी, हरदम सैलरी काटे के धमकी देत हो, बैठाओ। पूरा 29,999 रुपया देत है। हाँ, जानित है, हम जानित है, 1 रुपया कम देत है। चिल्ला ना जो रखना। अच्छा, बैठो, बैठो, बैठो। खड़ा रहत है, बैठो भैया। अब यार भैया, तहार दादा ना देखात है, कहाँ गए? अरे अब का बताई नेताजी, पिछले महीनों मर गए और तुम्हें बताए, बुलाए रहते रहिए महीने, लेकिन अइबे नहीं करे। हाँ यार, वो तो आवा रहा नेवता, लेकिन अब का बताई, वही दिने मुख्यमंत्री जी के पेट झरे लाग। अब जितनी नेता रहे, सब कोई नीली गोली लेके, कोई पीली गोली लेके, कोई कुछो लेके, कोई कुछो लेके पहुँच गए रहे। तो हमहू सोचेन यार, मुख्यमंत्री हुए तो सतरंगी गोली लेके हमहू पहुँच गए मुख्यमंत्री के सामने। अब जैसे गट्ट से उन्हें खवाएन, टन्न दे खड़ा। पेट वेट झरत सब बंद, भुलाए गए कि पेट झरत रहा। अच्छा, अच्छा। अब जैसे पूरा नेता जब जात है मुख्यमंत्री के पास और हम कटा रहबे, तो दिक्कत हो सकत है आवे वाले भविष्य में। अच्छा, कौनो बात नहीं। हाँ, जो रखना। हाँ सरकार। तोका हम पैसा दी थे 29,999 रुपया पूरा, और कहूँ नजर के सामने से ते हट गए तो सैलरी काट देब तोर, समझ ले। ठीक है सरकार, हमें एका पता है। हे सुनो तो, आओ चली तनी प्राइवेट काम है तुमसे। हाँ ठीक है, ठीक है भाई, चलिए तो राम राम। राम राम, राम राम। ऐसी आओ। अरे जो रखन, ए, गल्ली में कौन प्राइवेट बात है यार? प्राइवेट, प्राइवेट बात, प्राइवेट बात। रुक, रुक। हैं? मेरा दिमाग खराब हो गया तोर। दिमाग का खराब होइगा है? मने चाहे जेकरे सामने चाहे यहाँ हमें मार बेइज्जत करे रहा तो हमरो कौनो सेल्फ रिस्पेक्ट, इज्जत उज्जत है कि नहीं है? हैं? जहाँ होता है तहाँ मार के सैलरी काट ले, सैलरी काट ले। एक तो वैसे 30,000 रुपया में यहाँ 1 रुपया कम दिया था। अब जाने रहे अगली बार से कहूँ कहे ना, नहीं तो बंदूकिया देख लियो, सुनसान जगह पाई के और गोली मार के वहीं छोड़ देबे। यार जौरखन सुन यार, जैसे हम हैं नेता आदमी, हमें थोड़ा पब्लिक में भाव भौकाल बनावे के पड़त है, मेंटेन करे के पड़त है। अब थोड़ा यार तोका डांट वाट दी है तो दिल पर ना लिया कर यार। अरे तो अपने भाव भौकाल बनावे के चक्कर में हमरे इज्जत के मिट्टी में मिलाइ देबो। कहूँ ना आज के बाद, जाने रहो। ठीक है, ठीक है, ठीक है। नहीं तो फिर जाने रहे, उहे कांड होई। यार सैलरी ना काटब तो, ठीक है, चल। हाँ, चलो। अरे यार जौरखन, यार हमें पता चला है कि ठगैया घरा आ रहे है, ठीक है, तो थोड़ा बच के रहे ओसे, काहे कि ऊ चुनाव में बड़ा पैसा खर्च कर दीस रहा, और एक साथ हमरो पैसा पूरा खर्च होइ गवा, लेकिन जब तक अपन हम जेब भर ना लेबे, तब तक 1 रुपया हम कोई दे ना सकित है। अरे बप्पा, बिहाव के तैयारी वैयारी करो, मने नकचराते जात है, कब तैयारी वैयारी करबो? अब का बताई बेटा, जितना कुल पैसवा रहा, कुल मंत्री जी के चुनाव में लगाई दिया ना, हमें लगा पैसवा बचा नाहीं है अब। और मंतरिया सार दिखाई नहीं पड़त है कि मने चला आई, कम से कम देख तो जाई अपने वोटर का कैसन है। मंत्री जी राम राम। हाँ ठगई भैया, राम राम। अरे मंत्री जी, गरीबो कुटिया में चला आवा करो। अरे आइब काहे ना भैया, बिल्कुल आइब। आओ ठगई भैया, का हाल है? अरे बैठो मंत्री जी, बताई थे हाल चाल। अच्छा, अच्छा। अरे यार, यही मेर बैठे हो ठगई भैया। अरे मंत्री जी, बेटुआ कुर्सिया साफ करत रहा। ए ठगई, थोड़ा होश में बोलो, नहीं तो दाग देब, जाने रहो मंत्री जी का, मने हमरे गिराई दियो। और बतावा तो कुर्सी साफ करत रहा। मने इतना लंबा चौड़ा सैलरी तोहे दीत है, ई में तू ध्यान रखबो हमार, अगले महीने की सैलरी पूरा मिली तोहार, टेंशन तू ना लिहो। तब आओ ठगई भैया, कुछ बताओ हमें हाल चाल अपन। अब का बताई मंत्री जी, लड़कवा के बियाहवा तय है, ओकर बियाह करे के है, जितना पैसवा रहा कुल तोहे चुनौवा में लगाई दिहन, पैसा हमें लगा बचा ना है अब। अरे यार ठगई, कितना खर्चा लागी बियाह में, तू बताओ हमें। अरे मंत्री जी, यार कुछ 5-7। बस बस ठगई भैया, तू टेंशन ना लो, जौरखन सामने हो। हाँ, 10 लाओ। तहार परेशानी हल करे दी थे यार लो। इतना ना है। अरे हम जान गए, जान गए, इतना ना, 3 रुपया ज्यादा है। गाँव में है लड्डू वड्डू बंटवाए दो, बाकी ब्याह वाह धूमधाम से करो, बाकी हम चली थे, राम राम। राम राम। टेंशन ना लेहो। करवाए लेहो बेइज्जती, ये 10 रुपये में शादी हुआ था। अरे मंतरिया सारे से हम ये 5-7 ना है, 5-7 लाख कह रहे हैं, लेकिन वो हमें सार बोले के चांस में नहीं दी। जाओ तब तू यही 10 रुपये में शादी ब्याह करो, हम जाए थे लेके भाग भाग जाओ। जौरखन। हाँ। देखो नेता के खोपड़ी, हम्मै कहूँ ना पता रहा कि 5-7 लाख कहबे है, लेकिन यार 5-7 लाख रुपया ऐसे थोड़ी दे देबे यार। नेता है नेता, पूरा जनता चरावे के परत है, तुम्हें का पता अभी? अरे हमें कुल है पता है, 1 रुपया तो 30,000 में कम दिए थो, ऊपर से आया, हमें नहीं पता है। देख जौरखन, बार बार एक बात का लेके टॉर्चर ना करा कर हमें। अरे यार, तो लेकर हुआ दे तोर। 1 रुपया तो बढ़ाई दो यार मंत्री जी, 30,000 तो होइ जाए कम से कम। जब तक हमें कौनो दिन कौनो आपदा से बचाए लेबे, 1 रुपया बढ़ जाए, चल। और लियो, अबही बचाया हन, गिरिया हो मैंने कुर्सिया पर की गड़ाम से। अरे कंटाप गिर गए रहन कि नहीं? अरे तो हम उठाए नहीं। तो उठाए देवे, 1 रुपया बढ़त है, आगे चल। चल तो, चल, चल, चल तो। अरे काका, नेताजी तो यहीं रहिए मिल गए। राम राम नेताजी। हाँ भैया, राम राम। अरे बहुत दिन बाद दिखाई देहो नेताजी। यार कहाँ रहा था, चश्मा वश्मा लगवाओ, तोहरे मने हर हफ्ता में भ्रमण करे आए थे गाँव में, ये आज देखत है। अरे तू गाँव में भ्रमण करते तो यार छोटी राप्ती नदी नाय बहत हमरे गाँव में, चलो दिखाई थे हम तोहरन के यहाँ। अरे हमरे राज में गाँव में राप्ती भाई। अरे चलो हम दिखाई थे। बढ़िया बात है यार, सबका पानी समझ मिल जावा करी। बात तो सही है, लेकिन इन्हें दुख का इन्हें बात का है तो। अरे चलो, चलो, दिखाई थे हम तुका। अरे आवा जाए नेताजी, तुका हम दिखाई थे अपने गाँव का नदी। जौरखन, बगल में रहा करो ना, सैलरी तो। हाँ, ठीक है, बगल में रहो। अरे नेताजी, देखो, देखो, मने यह नाली नहीं बने के चाही। यार जौरखन चाचा, तू टेंशन ना ले, हमरे राज में तू दुखी हो ही नहीं सकत हो। यका तू टेंशन ना ले, जल्दी एका सोने की नाली हम बनवाए दी थे। मंत्री जी, सबसे ज्यादा तोहरे राज में टेंशन मिलबो करा है। तू सोने के का, पहले पहले ईंटा पाथर के तो नलिया बनवाए दियो। अगर तुम्हें दुख भरा है तनिक सा, तो हम सोनन के बनवाए। जौरखन। हाँ साहब। एका पास कराओ फटाक से, एका आज जाके फटाक से नोट करो, ये गांव का नाम लिख लियो और चाचा का नाम लिख लियो, ठीक है? और एका सोने की नाली पूरा बने के चाहिए। यही लागे हम नोट कर ली। हाँ, नोट करो, मोबाइल में नोट करो, कॉपी कलम तो लेके चलबो नहीं। 1 रुपया तो काट लिए तो सैलरी में कि अब चली अपने सैलरी से कॉपी कलम खरीदे। यार, तो 1 रुपया कत्ती काहे परेशान ना थे बार बार। तो बढ़ाए दियो ना 1 रुपये। अगर चयवा पनिया दिन भर पिवाई थे, वो के वहाँ जोरा जाई? तो चयवा पनिया, ई बताओ, हमरे मुँह पेट नाई है? हाँ, तो मुँह पेट है, तब मने हमरे नाई मुँह पेट है? अरे नेताजी, तोहरे आपस में बतवा तो पहले ई मामला कहिया सुलझी? 3 साल तोहार खतम होइ गए चुनाव के, लेकिन ई नलिया नाहीं बन पावा, गांठ भर पानी है, झप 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 कइ के आवाज आत है कौनो मेर। अब पास तो करवाए देन, अब का चाही तोहे? हाँ। सोने की नाली बन जाई जल्दी, टेंशन तो ना लेव। अगले 32 तारीख भर हम सोने की नलिया कंप्लीट होइ जाए के चाही प्रधानमंत्री जी। हमें लागत है चच्चा चला है, 32 तारीख बतावत है। अरे ई बताओ, इतना फेंकम फाक मचा, हमने एका नोटो करे के कि खाली बस ऐसा है? अरे यार, तू पब्लिक के नजर में नोट कर लो ना, 32 तारीख आई नहीं बनी, एक खुदे बेवकूफ आदमी है, 32 बतावत है। अब तू कम बेवकूफ हो, कहा तो सोने के नलिया बनाई दे, मने सोने के नलिया कहाँ बनत है? जब इतना फेंकम फाक ना करबो तो भाव भौकाल कहाँ से बनी यार? सही बात, ई बात तो सही कहे हो। चाचा। हाँ। तो ये पास होइ गए, टेंशन ना लो, जल्दी ये बन जाए, बाकी हमरे चला जात है, हाँ? अच्छा ठीक है, तब और का, मंत्री जी, राम राम राम। ठीक है, जाने रहे, सोने के नलिया बनी, सोने के। ठीक है, ठीक है, ठीक है। हम फैल गए तो कौनो जरूरी है तहूँ फैल? अरे हम तनी पता नहीं, हमहूँ नेता ओता बन जाई। नेता बनिहे, नेता के पहले तू दो गाँव। अरे मंत्री जी। हाँ। अरे यार, ऊपरा देखत ना चलो, निचवा देखो, नहीं तो गंदा वंदा बुड़ जाबो तू। हूँ, यहाँ गाँव के बाहरे चला जात है, देखते हो। हाँ। अरे, तोरे कहाँ रहत हो रे? बता। अरे मंत्री जी, मंत्री जी। अरे बम बम तो ना बांधे हो रे? का बात है? मंत्री जी, ये बेचारा बहुत गरीब आदमी है, कुछ यूं भला कइ दिया जाए। गरीब आदमी? अरे हमरे राज में वो गरीब आदमी कैसे पैदा होइ गई? जब हम जीतन ना, तब्बे संकल्प करन ना कि अपने राज से गरीबी मिटाई देब, तो ये गरीब कैसे पैदा होइ गए? अब हम का जानी कैसे गरीब पैदा होइ गए। तहार गरीबी ही लागे मिटाई से, टेंशन न लो, गरीबी खत्म इनके। कट्टा निकारो। लागत है मंत्री जी कट्टवा दी हैं। हाँ, हाँ, कट्टा निकारो। लिया। अरे, ई का कइ दिहो तू? गरीबी मिटाई दिहन। जा रहे हो का मार डारे हो कि गरीबी मिटाया हो, आय? ना रही गरीब, ना रही गरीबी। अरे जल्दी से ऐसे भाग ले, तो अब गाँव वाले खदियाड़ के मरिहैं। मंत्री जी, तू मने का गरीबी दूर करे का बेचारे मार डारे हो। गरीब खत्म, गरीबी खत्म। अरे चलो तो फैलाओ, जल्दी चलो यहाँ से, नहीं तो अब्बे खदियाड़ के दाग दी है गलियन गलियां। जय दोस्तों। तो वीडियो में आया ना मजा तो फटाक से लाइक करो और एक प्यारा सा कमेंट करो, और जो भाई लोग अभी चैनल को सब्सक्राइब नहीं किए फटाफट सब्सक्राइब करो भाई। सब्सक्राइब कर लो, नहीं तो अब्बे दाग देबे। अरे नहीं यार, बदतमीजी मत करो भाई लोग। जो लोग सब्सक्राइब नहीं किए फटाफट सब्सक्राइब करो। ऐसे ही मजेदार और कॉमेडी से भरपूर वीडियो आपको मिलती रहेगी। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। जय हिंद।